अब लागत माई पूरी तरीके सोई गई, तनिका देखी त। रतिया राजा हमार मधुबन गइला हो, रतिया राजा हमार मधुबन गइला हो, सास रनिया। हे, कहाँ लोटा ओटा लेके अबहीं के? बड़ा तेज मैदान लाग रहा, जाथे 2 मिनट कई के आई। खाना नाहीं बनवे के मैदान लाग बा, ई मैदान जाए के टाइम हौ? 8 बज गइन, इनकर मैदान लाग बा। पहले चला खाना बनवा। जाए दे, जब डटते हैं, चलते पहले खाना बनाई लेब, ओकरे बाद मैदान करब। का हो, संकोच में पड़ा बाटा? हम कहत है खाना बनवे के बा। भूख लग गई बाटे, अबहीं डब्बा ले खड़ा, ताका जिन जा मनई की नाय। ओकरे रील बनावे से पहले हम हर जगह झाड़ू वाड़ू मार लेई, नाही त भाई आए अरर मचाई दे। जय भगवान, जय नाथ, हमार रक्षा करा मालिक। फटाफट मार लेई, आवे से पहले हम खाना साना कुल उन्हें कइ देई रेडी, नाही त भाई आए फालतू बिगड़ जाए। जाए दे, खाली क्लीन देखाए बस। चली फटाफट पोछा लगाई लेई, अब हाँ नाही त आग बिगड़ी जाई। इहो कुल पोछ देई। क्यों रे? रोज रोज चिकन रहत रहा, अब हाँ आए भड़किन जाई कही, अबहीं तक तोहार कामे होता। जय भगवान, दुहाई नाथ, आवे से पहले हम ओकरे काम धंधा पूरा अपन निपटाए लेई। दुहाई नाथ, अब चली फटाफट खाना बनाए लेई त। सब्जी तो बन गए। बाप रे बाप, इतना मेहनत के कई पाए? मेहरारू लिया है ना, कौनो सुख सवाद ना बा। जब सरवा हमही खटे के परत है, हमही कुल करे के, एहर करी कि ओहर करी, एकदम परेशान होई गई, कुछ समझी में ना आवत है। कहो हे, इतना तेजी हमरे भूख लाग बाटे, और अबे तोहार रोटी बनत 9 बज गया। बस 10 मिनट में बन जाई महाराज। दे रोटी, मेरे भूख लाग बाटे। 10 मिनट बन जाए ना, 9 बजे वाला बाटे, अबे तक इनका रोटी बनत बा। हमें दे, जैसे हथवे में काम करत बा। जा फटाफट हम पूरा रोटी बेल देत है। जल्दी से रोटी बने, हमें सलाद काट के लेके आओ बेडरूम में, जात है। जा, जा, लेके आवत है, तुरंत लेके आवत है। भगवान, ई छछुनरिया से मुक्ति हमार कब तक मिली? यही बिदा कहे माई, ज्यादा पढ़ी लिखी लड़की से बियाह जिन कर, लेकिन नाही बेटवा, पढ़ी लिखी रहे, संस्कार वाली रहे। सरवा समझी में ना आवत बा, कैसे कैसे हम रोटी बनाई, 12-14 ठे कैसो कैसो बनाई देहे। अरे बाप रे बाप, ये तो टेढ़ होइ जाता है। आज कैसो कैसो पोई देत है, बिहान से चाहे जवन होइ जाए, हम त। अरे बाप रे बाप, माई हमार फंसाएब हम्मे। बेटवा पढ़ी लिखी ले लेबे, संस्कारी मेहरारू रहे, ज्ञानवान रहे। ई ना जानिन कि हमार बेटवा जब बुद्धू हो त ज्ञानवान पत्नी लिया का करब। कौनो हिसाब से रोटी त बेल भए। चला आवा कह दे मलकिन खाए। अबे ले जात ही इतना आटा हटाई दे ताकि जानो न पावे। चला अब खाना साना होई के बन गए। मलकिन के सलाद लई चली हम देई, हेई देई, हाउ देई। अब चली तनिका हमहू खाए लेई, अपने हाथे आइन निकाल के खाना लेके त गइन। हमार खियाल ही ना करत, ये खइही होही कि ना खइही होही। सरवा हमें अपने आप से ध्यान दे के परे, नाहीं त हम मर जाबी, हमें खाना वाना ना दे। कब्बो पूछती ना, तो हम खाबा, कभी ना लड़की पूछ सकत। भाई नाथ, कैसो कैसो इतना मेहनत करे के बाद अबहीं खाना नसीब होइ जात बा हो। मेहरारू अइसन केहू घरे में भगवान न आवे। चली तनिके हमहू अब खाई त। अरे भगवान हो भगवान, अरे राम हो राम, कैसो नाथ, 12 बजे बताओ हम खाना खाए जात हई। हरे राम, मार लेई हमहू दुई कवर फटाफट, नाहीं त भाई आ जाए त हमार त खनवा देख के ओकरे जैसे जर बुतात है। कहो हे, हम खाना खाए बैठी रहे, जथक मारी अपने हाथे ले खाए ले, तोहें कुछ आराम रहे। सलाद मांगे दिहा ना, अपना बैठा है ले गप के। अबहीं पहिलो कवर हमरे मुँहे में ना गए, आई गए रोड़ा बने। हम्मे देख के तू कितना जरत हो। पहिले कवर ना आइब है, खाए हो तो 12-1 बजे भन, आफत आ रही क्या इतना सवेरे में खाई के? हाँ, मेहरारू बड़े जल्दी भुखाई जात हैं, जैसे लगा लड़किया पियावे के बा। अबे नाहीं खाई बे, पहिले जा गाय छाहे बान्हे आवा, ओकरे घाम बान्हे। खाए बाद में। हट जा। खाए पी लिहे, चली सोई, 2 घंटा आराम करे। बेटा, उधर चलो, सोवा। दुपहरिया में घूमा जिन करा, सोवा करा। ए, का हो? गइये कोयरवा नाई के आई गे, खनवा हमार त कहाँ धरे हौ? खनवा खाबा? पंखा ना चालू बा, गर्मी हो, जा पहिले पंखा चालू कइके आवा। खनवा खाइहे, नहीं चली खनवा दे। हे हो हे। का? हमसे बटनिया चालू करते पता नहीं झंका मारत है यार। तोहरे बहुत छछन ना है, झंका मारत है। चली हम देखी ते। चला देखा। चलावे के मने ने झंका मारत बा। हाँ, चलाए हमसे न चले। पता कैसे ऐसे, ऐसे। तोहसे का होत है, को काम टाइम से होत है? गर्मी अपरंपार, अब इनके पंखा ही ना चलावे आवत। का हो, का हो, ए, का हो, का हो, का हो, का हो यार? ए, ए, का हो? ए, ए। अरे का भा, का भा? लाइन मार देहेस लागत बा, हमार झटका मात्रा नहु छुए लागिन। बड़ी समझदार बनत रहा, उठा, उठा, ए। हाँ, हाँ। उठा। ए? ए, उठा हो। हिम्मत करा। उठा, उठा, उठा। का भा, का करो है? पंखवा चालू करत रहे, ना चालू की है ते। चालू करत रहू, बतावत है इन्हें झनका मारत है। तो खीस लाल पियर देखात है। हाँ, देखाए ने। चला। अरे बाप रे बाप। ए, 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 उठा यार, उठा, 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 उठा। आराम होत कुछ? नदी गाड़ू, हाँ। तोहरे बुद्धि उद्धि बा रच्चो, दुनिया के मनई हैं, इतना चनबाक हैं, इतना चंचल हैं, हर एक चीज के अपने खियाल करत है। और तू लाइन फाइन उतर जात है, तोहरे केथौ ना टेंशन है। अरे कहू एको दाई में लाइन उतरत, हमें डायरेक्ट कहू झटका मात्रा हम जानी ना पाए। तू मेहरारू बना है, हम मनई बनी है, चली हम बन ओकर खियाल करी, कुल मनई खियाल करत हन, मेहरारू नाय। बुद्धि में तो गोबर बिगड़ रहा का ऊ? तोहे ना पता पगलो बिगड़ रहा कि नहीं? बतावे चाहत रहा ना, बिगड़ा के बनवाए दे। चल अच्छा बात। खाई खाई देह बनवत रहे, कुल तार खींच ले है। खींच न ले, कमजोरी आई जाए अब। अब तो हम एक परक न डोल पाइब, के कहे बॉडी बनवे के। चला उठा, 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 हिम्मत करा, हम हिम्मत करा। ए बेटवा हे। का माई? के ये तोहार पेमेंटवा मिली? सैलरी? हाँ। माई काल मिले, का बात हो बोल? अरे बेटवा हमें चाहत है, बहुत जरूरी बे। काल हम आई ले, लेकिन दंगा फसाद इतना जिन कर, पगली क जानत हऊ ने, मांगे बुहो। मांगे बुहो, हमें दे, मांगे बस देखा जाए। काल सवेरे देब तो है, ठीक हो? ठीक है। लेकिन हल्ला उल्ला इतना जिन मचावा। अच्छा, अच्छा, चला ठीक है ना, हल्ला मचावा। ठीक हो। The next day. अरे राम। हे माई हे। का भैया? हला पेमेंट आई गे बा। कुल लिया के तोहई दे देत है, देखा जाने ओने उने पावे। जब ऊपरा कपड़ा उतारे के रही त बतावे के ना चाहत रहा, देखेस त ना। उ पता न कब गई रही, हम ना देखे रहे। देखेस त ना पैसवा देत। भगवान जाने, हम तो जनते ही नहीं देखेस कि नहीं। चला, हमरे हिसाब से ना देखी बा, तब हम चला, भाग चला यहाँ से। चला। और पैसा ले, खत्म फटम अपन के काम खत्म कर। चला, चला, चला। भागियो, भागियो। चली तनिका गाय कोयर नाइ देई, गाय चाहे खाए बिदा मरि जाए, लेकिन कोयर नावे ओए बिदा हमहीं बना है। ए, तनी बैठा, का बर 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 हरदम अकेले में बरबरात रहत। का भा, बोला? बैठा। अरे यार, बतैबू, खाली झनझनावत हऊ, जात रहे। तोहरे सारे के बेटवा के बियाह परा बा, एका तोहे पता बा? अब लोग नया अंगा सियाए ली है, हमहू जाब नैहरे, हमहू साड़ी लुआ कपड़ा चाहे, कहिए तोहर तनखैया आए? तनखैया यार, अबहीं लेट बा, होल्ड होई बा तनखैया। होल्ड होई बा, कहिए से लखावत है, होल्ड होई बा। सही सही बतावा, जो झूठ बोलत है, सही? नाही यार, तनख्वाह अबहीं ना मिले, तनख्वाह मिले में भाई समय 15 दिन। अच्छा, ये बतावा, हम छता पर सुतरत रहे कपड़वा लेके, काऊ अम्मा से लेनी देनी होत रहा, मारे नोटे के देखत रहे, बिछावत रहा उनके अचरवा में, कहाँ के नोट रही हो, कैसन? उ नोट ना रही माई, एक जने कर्जा लेहे रही, उहे दे बिदा। लगाई बाबा दुई थोपी ना, जा जल्दी से लेके आ, पैसा मैं दिया। क्यों रे? झंडू, ए वो आई हन बहकावे। हट जा, लेके आवा, हमें साड़ी लेके बाटे। लिया पैसा थोका थोक माई के देत हन, माई वाला भान है। हे माई, हे, हे माई। का भैया? तनिके उठ, तनिके उठ, बड़ी विपत हमरे ऊपर आई गई। अरे कवन विपत आई गई तो है? कुछ ना, जाए छोड़। जवन तोके हम कलिया पैसवा सीढ़िए पे देहे रहे, हाँ, हाँ। दसो हजरो उहे दे दे माई। का बतिया हउए, पैसा हम न दे। अरे माई, बतावे लायक बात ना होते, मैं खाली पैसा दे। हमरे पैसा जरूरत बा, हम पैसा न देब तोहई। अरे माई सुन, तोके बतावत है, जवन हमने पैसा तोके देत रहे ना, हाँ। अरे उ सीढ़िए मेहररुआ हमार देख लेहेस, हम मारत भए तनी बेर, हमें खेद खेद काट हमार पैसा लिया एकदम, हमें भैया के बेटवा के बियाह में जाए के बा, दे दे माई, दे दे, जान बच जाए रे। सुन ले, एक बात बतावत है, हम आन से कर्जा लेहे, हमरे ऊपर चढ़ाई किहे बाटे, अब द, अब द, हम पैसा ओके दे देत है, हम देब ना ओके, चाहे जवन करें, देब ना, समझा? हट जा। लागत माई के हमें तलवे तोहरे के परे का। तब माई पैसा न देबू जाई? सब बातें के कई बात कहत है, देब ना। हट के चला जा हमरे लगे से। मेहरारू के इतनी बड़ी तब तक उन्हें इतना ये डरात है, हमसे आन पैसा दे के लेवे। जा तू बेकारे करू हमार मूड। माई के लगे पैसा चला गब, सूरा करम उ देन न, चाहे जवन हम उपाय कई नाई। एक दिमाग बा, माई सोई जातिन न, तो उनकर टोंगे के हम चाबी निकार लेत। चबिया पौते तो उनकर हम बक्सा खोल देत, बक्से में धरे हैं बूढ़ा पैसा। मेहरारू नाहित भाई जान मान नाई। चला कुछ देरी आराम कैली, ओकरे बाद माई के लगे चलित। अब लागत माई पूरी तरीके सोई गई। तनिका देखी तो। सोई के बा, सोई के बा। अब चाबी माई के निकाल ले त काम बन जात। मेहरारू नाही जिंदगी ले ले। चबिया एरो ओरो ना धरे बा। का हवे? अरे, का करत है रे? का हिचे है? कुछ ना माई, कुछ ना, तनिका सुरती ले आए रहे। का होए सुरतिया? दादा मांगत रहन। दादा सुरती तू देवई आया है? हाँ माई, दादा सुरती दे आए। अच्छा हट जो, सुरती मरे ना आए। माई तो जागी के पूरा काम खराब होई। अब तो हर हाल में लागत न ताला तोड़ही परे, चाहे जवन हो जाए। माई जाग गए, अब चलते ताला तोड़ देब सीधा। केहू देखात उखात ना बा। अब मेहरारू से अगर बचे के बा न, तो हमें कुछ न कुछ दिमाग लगावे के पड़े। माई के बक्सा के ताला हम चलते तोड़ दे, तोड़ के पैसा निकाल ले, हम तो धराई हैं। अरे बाप रे बाप, ताला तो टूट गए, अब निकाल ले पैसा। भाई मेहरारू से बचे बिदा कुछ भी करे के पड़े। अब पता न कहाँ माई पैसा धरे बा। बा रे बाबू बा, पैसा तो मिली गे भाई। उपराय धरे हैं। अरे मोरी माई रे माई, और बा नोटिया। अरे भाई, ज्यादा कहाँ से मिले? अब फटाक से बंद करी ताला साला, देखा जाए भाड़ में। हे हो हे। का? पैसवा चाहे, तोहार काम चल जाए। काम चले ले आई है, कबे कानून करत है। हला पैसा। कैसे कैसे लेके आवत है पैसा, हम जानत है, हमार जियरा जानत जैसे कमाइत है। कैसे कैसे लेके आवत रहे, का ले गया थमाए दिए माई के? तुरंते तनख्वाह पावा करा, राम राम जपत हमरे लगे लेके आवा करा। ठीक, अब तोहार काम होइ जाई न? इतने में तो ना होए हमार काम। एक नोट थमाए दिया तो इतने में हमार काम होइ जाए। अरे यार, 10,000 है। पूछा ना, अगर हमरे जांगर हो ना, लाते मुक्का, लाते मुक्का लतियाए, और जहाँ तनख्वाह लेके आई है, नई तनख्वाह निकाली तब हमार काम होते। 10,000 है। चला, अब खुश हऊ ना? तनिके जाई हम बर्तनवा उर्तनवा धोई देई। बतावत है जाबा ऐसे बर्तनवा धोई देई। सुनावत है रानो पड़ोसी जाने बर्तन माजत है। एक तो माई के तबीयत ना ठीक बाटे, अब ये पैसा माई के भेज दे, माई अपन दवाई कराए ले। दोस्तों, यह वीडियो केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए बनाया गया था। अगर समाज में कोई ऐसी स्त्री हो जो अपने पति को डरा धमका के रखती है और उसे कुछ भी करने पे मजबूर करती है, तो इससे समाज में एक प्रकार की बुराई उत्पन्न होती है।